लागत बाटे घासे छोलत छोलत जिंदगी सिरियाई जाए। गई रहे पेपर दे इंटर के, एक लड़के नंबर देहे, तबे देखा, एक दाईं मिसकाल ना दे, गियाड़ू मारे हैं। इतना डरात हैं। हम शादीशुदा ही, ना डरात है इनसे, इनके बहुत डर लागत है, इनकर बियाह ना भे। अरे, आज तो हमार नंदी इतना आई है, अब देख ले। हेलो, हेलो, अरे आवाज ना जाता है? हाँ, हम ही नहीं प्रीति। हाँ, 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 जौन पीले पीले सुटवा पहने रहे है। हाँ, ओनही बोलत ही है। आवाजिए से हमरे नाई लागत है कि हम तोहार जानू ही है। हाँ, पेपर ऊपर बहुत अच्छा गवा बाटे। यही में खास हाँ, हाँ, बहुत अच्छा गवा बाटे। शादी बियाह भा बा, तब वो झूठ है, नौटंकी कइके आ यही ने घास छुले के है और दूसरे से बात करते हैं। चला अब बताओ, हम हल्ला कर दे चारों दिन सुन ली का। सुना। साधु है समा भैया। हाँ। हाँ। जानत है ना, मोबाइल हमरे लगे बा नाई। ई तो बस ओनही हमरे पति के एगो मोबाइल है नदिग्याड़ू के। गा होइन कतौ मुँह मारे। दिन रात बस वही बतलात हैं, पता नाई कैसे। हाँ, तो हमहू सोचे कि जब ये बतलात हैं, तो हम काहे ना बतलाए। हाँ, जान। अरे जान, तोहका देख हम एकदम पागल होइ गए पेपरा देख के। हम लिखे कुछ ना आई, बस तुहिन के देखत रहे बैठ के। अच्छा, हमका देखा बेहोश हो गिर गया। अरे काहे कैसन झूठ बोलत है? ठीक बा, ठीक बा। हाँ, ऐसन करा, तोका टाइम बताई देते, उतने समय फोन करा करा ना, नाहीं तो हमार सास वही रहत है खाना वाना बनवत के, और हमरे पति देवो बैठे रहत है। हमार नंदिये चुड़ैलिये तनी बाहर खाल बा, पीछे पीछे लगत रहे, बस हमेशा उहे सुनाई दे दो, और दिन रात काम खटवावत है। ऐसन करा, रातिन तू 11-11 बजे फोन करा करा, हम बहरे आए घूमे उमे के बहाना, खाना खाए, डोले उले के बहाना आए, तोसे हम बतलावे। हाँ, 11 बजे रात के, ठीक बा? हाँ, हाँ, ठीक बा, ठीक बा, बाय बाय। कहो भैया। का बहिनी? तू इतना निक साधु है था और वो ना जाए दूसरे से बतलात ही। नहीं। हाँ। झूठ नहीं। जाए खुद देख ला। अरे हम ना विश्वास करब। हमरे ऊपर विश्वास नाहीं बा? नाहीं, तोरे पर विश्वास नाहीं बाटे। झूठ मत बोला तू। कहाँ हम लोग तुम्हें झूठ बोलता हूँ? झूठ ना बोलता है। हाँ, खुद देखा, खुद रिकॉर्डिंग का दिखाई देबा, देख लिया। ठीक है। तब बतलाते हैं का? हाँ, बतलात रहे भाई, काटिंग कुल सुन ले है। बतलाई भी फिर भाई। तू इतना, ओ इतना मजा करत हन, तू इतना काम करत है, जाए के 12 बजे दूसरे से बतलात हन। सही में? हाँ, तू इतना उनकर काम करत है और मजा करत हन। देख रहे हो? हाँ। बतलात हैं। हो ही जाए बतलात रहे ना भाई, काटी फोन। कह रहे हैं कि 12 बजे बतलाए जाए, डोले ओले के बहाना कह के आई जाए। अच्छा ठीक है, आज चलो देखब, है ना? हाँ। हाँ, तू बताओ तो। वीडियो बनाई ले भाई। हाँ ठीक है, वीडियो बनाई ले फोन कर। ओ, हाँ जान, कैसे अहा? हाँ बहिन, कहे रोटी बनाई खलियाए के, तुरंत सब खियाए पियाए के भाग के आवत आई है, और उनका भैया के दे दे खिलावत है। देखत हा? सही बताई ने, हमका ये रहा के रच्चो मन ना कहत है, कब लियाए चलबा? तोहरो अगर दूसर लड़की तोहरे जिंदगी में आ जाए तो का होई बतावा? का हो? कैसी बतलाता तू? कैसी बतलात रहो तू? केकर फोनवा है? अरे दीदी फोन किहे रहिन है। हाँ। जान जान के कहत रहो तू। अरे ई देखा इनका देखा। अरे भाई, महू सुने ही बतिये। का? जाने के सके का जान? अरे जान ना कहत रहे है। हाँ। जान नहीं कहत रहे। कहत रहे जानत हू हो, जानत हू ना, एका कहत रहे है। नाही तू बतलात हू। एका बाहर खाली के दलदरी के नीचे के चक्कर में आवत है तू। नाही तू बतलात हू। तो कभी तुम करवा चौथ भूखी रही थी, भी दूर रही थे, हम दूसरे से बतलावे। अरे बता, देखा, तू बतलात हो तब। दूसरे से बतलात हू तू, हम खुद सुने हम तो कभी सावन सोमवार भूखी रहे और हर सोमवार पूरा 12 मास भूखी रही थे, करवा चौथ लेके, करवा चौथ भूखी रहे, चलनी तोहार मुँह देखी, तोहार गोड़ धरी थे, और तो हम दूसरे से बतलाबे, तू हाँ, बतला तू। ये दिन तो एक ही बाकी ना, रहा। भरोसा अब ना करा। तू केहू है, बतलानो यही बाहर खाली के चक्कर में ना, यही बाहर खाली के चक्कर में, यही बाहर खाली के नाते तू ऐसे मारा जी। नाही, हट चला जा, हम ही लागे, हम आपन पैक वैक कइके चली जाबे, जब तू ऐसे करत रहा। जितना तू दलेद रहा, तू दूसरी जगह मुँह मारा था, हम ना मार सके। हम ना बतलाते, लेकिन तू बतला तो देखे। हम देखे ना क्या? हमसे कहवावा जिन। नाही बतला। मैच खेले जा, तू मुँह मारा, हम जानित नाही। बताओ। हम आई आयन, हम रहू, देखे रहू। हे बाहर खलाओ, तू हट चली जा। बाहर खलाओ, भाग ऐसे। नीच कतक दलेद्र, आई हन भाई पक्ष ले। ऐसन हो तो अपने घरे टिकी रह तू, अपन मर्दे तो छोड़, भतार छोड़ के ना आई रह तू। आओ, चल, हम बताइए। ये सब भाई बहन ना जिंदगी नरक करत है ना, और जिंदगी नरक कर दी ना। उनके लगे जानत हो मम्मी। का भा? तोहरे बेटवा ना हो, इतना नीच बेटवा कहाँ से पैदा कइल हो? हमरे बेटवा से क्या थमाइश करत हो? सुना पहले। अरे सुनी क्या? अब भाई आवत हो झूठ पूरे तोसे जोड़ी ही, तो का हम तहार इतना सेवा करत है, खाना पीने बनवत ही हम। चल बहिनी। कुल करत हो, कुल भले करत हो, लेकिन जब तोहर करतबो कतौ खराब हो, तब तो गोड़ मिल जाता हूँ हमरे मम्मी के। तो झूठ पूरे परपंच करता हूँ, बाहर खलाऊ। अम्मा, हमार तो किस्मत फूट। हाँ। हाँ। ये दूसरे जाके बतलात ही, ये पता नहीं कहाँ जाए, दूसरे बतलात फोने में। अरे हमारी माँ। तब इतना आई हो हमार गोड़ में, ये इतने हिसाब से। का मम्मी तू? हम तो कह रहे हैं, हमार नंदिये ते बाहर खाल बा, दुष्ट बा, तू बाहर खाल बा, कि वो ना है, तू अपने घरे ना रह, खुद कहा तही। देखा हमारे बेटी, हमारे सामने हमारे बेटी की वो तो हमारे झूठे का तो बहुत केहू बिटिया है ये। जब तक हुआ कतौ के हो, ला मोबाइल, मोबाइल तू चेक कइल हो, ला चेक कइल, कतौ देखावत ना है। नंबर तू डिलीट कर दिए हो। हम नंबर डिलीट, हम बतावा, एक खुद तक जाके देखे रहे, नंबर डिलीट कर हम कहाँ पढ़े, एक तक पढ़े, हमरे कुछ लिखे पढ़े। तो कैसे करी पेपरवा दे? देखा तो पेपरवा दे के लिए नंबर बने। कोसी क्या पेपर दे चली गए, तो दूसरे पेपर दे गए। मोबाइल ले वही नंबर ली नंबर खड़के बतलात रही। अब हमारे घरे रह लेना आई है। देखा। आपन नई मोबाइल है, उही में आपन माई जान, my friend. हाँ। हम तो देखबे देखा, देखा, माई लव। देखा, कितना झूठ छापा है। तू जितना बाहर खा लो, तू अगर सही रही हो तू ना, तो चार जवन ऊपर ऊ। जवन पिंक वाली मोबाइल ये रही, जवन ऐसे से काटत हूँ, जवन पूड़ी पोवत हूँ, जवन तू पूड़ी पोवत हूँ। करे रहू। हाँ, तो ऐसे हमार my love होबे करे, जवन तू पूड़ी 10 जगह पोवत हूँ। दिल आके करे रहू, मारी, आरी, कैसे बेटी मोबाइल ये रही वाली? हाँ। वाली पिंक कलर करे, पिंक कलर वाली कवर चढ़ी। देखा, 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 पिंक कलर वाली कवर चढ़ी, देखा। देखा। देखा कितनी झूठ छापत है। अम्मा, माँ करिए अभी काम। आए मम्मी। ए भैया, इनका छोड़ा बहावा, खेदा। तो इनके पहले पापा बुलावा। सुना, अरे ऐसे जिन सामने इनका कुटवाई के। इनके पिंक वाले मोबाइल बतावा, तू बतावा। तोहार हम सेवा करी, दिन रात तोरे लगे हम पड़ी रही तो, और तू हमरे ऊपर झूठ इल्जाम लगा तो इनका सब। अरे छत्तीस के बहुत कला आवत है, ये सब ये का कुल करत उनके बहुत छत्तीस बनाए। ऐसे अब हम खुदे तोरे सखी। ए, बाहर खड़ा, भाग ऐसे। तू दावा देखा, वो बाहर खड़ा हो। ए, बेटी, बहिनी, रुक, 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 रुक। जब्बर बात को हम मरबो करही। एक हम लतियाए देबै। अरे, तू आवा छोड़, तो मरबो करही, जाओ जी। ए, बछोला, तू चार बीते कहू ना आए, तू आवा, आवा। भाग, भाग। अरे, नंदही बैतल मार रही है। बैतल मारो। अरे, तो मरही बहुत मारो। अरे। ये मार दे। ये सिखावत हऊ, हाँ? हमारे भी सिखावत हऊ, सामने मारत हऊ कि जब सच बतावत हो तो मार गरिया, या, यो। बतावत बाटे तब। आज की आज बोला दीदी। दूसरी जगह बतलात ही, उही बियाह करवइया ही, अपने वाले छोड़ अरे, अब वही अपन करतब, हमारे बिटिया के लगा तब, तब इतना हमरे ऊपर इल्जाम डालत है। अरे, तब का? हमार मोबाइल ये दाता? नंबर कौन सा है? देखा, वो नंबर देखे के नाते सोचत आई। ये कितना बड़ा पिंक मोबाइल रखे हैं ना, हम पिंक ना बेटी? हाँ, PINK pink. किसने कलर हो पिंक वो? पिंक एकदम गुलाबी कलर रहा था, हाँ। देखा? हे बाहर खलवा, तो हमरे लगावत है। परी कलर वाला है ये। यही कलर है। बाहर खा, तोर भाई खरीद के ना साड़ी के बा। हरामजादीन। हमरे भाई खरीदे बा। हाँ, तोहार भाई नहीं, केहू खरीदे बाटे, नीक ये गद्दारी के हैं। अरे, इनका भगाओ भैया। अरे भैया। कौने घरे इनका, इनका भाग ऐसे हमरे घरे। तबे, तबे हम सुना के देखा? उनकर बियाह कौन जहाँ करबो, राज करी। अबे दूसरी जगह करबो भाई, एक दिन लौट के आई पारी, देखा बा। अरे, अब लौट के आई, उन्होंने नीच रहा, नालायक रहा। हाँ, आपन माथा के पातर ना क्या है, देखा? तू तो आपन मानत देखा? हम तो है मानी। मानता हूँ, अब तोहार भाई बाप बोला है कि 10 जने के बीच देखा, आपन माथा के पता ना क्या था, एक दाँय छुटकाए ना, अब क्यों दाँय जहिन छूट गई। जौन कानून कुल है मांग ले। कुल हवे हम दे जिन का। गहना ले जाबा। और का कुल हमारा। खुदा ये तो है, देखा कि हम खुदा ना रहे, कहते छोड़ के जात है। जा, जा, हाँ। और गहना, जौन हमार बाप दहेज दे रहा 20 लाख, ओका हमार दे दे, तो ओका गहना दे देबे। कहिए तोहर बाप दहेज दे रहा, कहिए तो गहना दे रहा। गहना दे, आँखी सामने देखा। ई कुल हमार बाप दे रहा, बिजई के है, भला। नहीं दे रहो, हमार चुरा के ले रहो। तू लड़बू? तो सिम बात करते, तू अपने भतारे संभाल ले। तू अपने भतारे संभाल ले, तब हम जाओ जी ना, मरही रहा है, कमजोर पड़ जाबू। बचा जी। कमजोर ना यही। भौजाई से लड़ाई है, शरम ना लागत, अरे नहीं। भौजाई के ना शरम लागत, दर दर बतलात है, नैहरे माँ के रोटी पोवैया ही। मारा हमार किस्मत फूटी गई। ए, हटाओ भाई, किस्मत हमार फूट गई। 18 साल, 14 साल के लड़की से बियाह कर देत गन, किस्मत हमार फूटी, तोहार फूटी। हमार फूटी, ये तो ना देखे, जब बियाह करे तो देखे ना रहूं मैं, तो हम तो देखे रहे। कैसे देखा उनका बूढ़ा के जौन 120 साल खोई है, शरम ना लगे बैठी है। तो शरम ना जात है, वही लड़ा जा। जा जी, मैं मरबो करही महतो है। ओ कहिन के, ओ नहीं, तू नहीं आई, नहीं। ये जाए दे, इतना दहेज ओकर बाप देहे बाटे, हम दे ना पाउब, कहाँ से लौटाउब? घर दुआर खेतो कियारी बेच इतना दे पाउब का? जब लड़के जांघर कोल्ला कइ दिए तो धोई जात, ओकर काट नहीं जात है। लेकिन हम ना रखब, हम ना रखब। नाही रखे के परे। नाही, ना, हम रखब ना। ये जवन किहे तवन किहे से आप लखबाजी किहे रहा। अरे हम तो नाही। लखते रहा थी। तू? तू कई दिन लखई बैठी रहू बेटी, ये लखई के इनका बस तू का करबू? तू तो आज कहा बाटे, नींदे ना लागत। कहा बाटे आज बसेरवा नहीं है, बिहान बसेरवा दूर, तू चली जाबू अपने घरे दुआरे, बैपरई के इनका बाटे, हमका बाटे, जरई के उनके संगे। अब हम ऐसे अपन कैसे उहिम जरत पाकत परी जाबे, लेकिन ओको मनावा। देखिए, हम तो जानते हैं ये पतला फोन में, ये तो हमार बहनिये बताए। तो तू इतना दिन से ओकर मोबाइल कबो ना चेक की? भरोसा ही नहीं करत रहन। कैसे करी, हमें सथवा ऐसे रहते रे। एक, अब से हमार राज चले। हाँ। और एका बाहर खाले के भगाए के बूढ़े हो संतुष्ट तो मिल गई। हाँ। अब से सिर्फ हमार राज चले। माने तोहार करेजे जुड़ान। ठीक बात है। चला, का करबा भैया? हम रखब न। नाही रखा, का करबा, दहेजवा दे न पाउब। अरे भाल भाई कुछ कह दे जा, लेकिन दे जा, लेकिन हम रखब न। कहाँ से देबा? अब इतना और धोखा देत हइन, बदवा फिर धोखा देही। नाही न, देख ना, गलती होई गई, समझाई के ही जाए, जाए दे। सुधर जाए के जान। अब तोहरे ऊपर जिम्मेदारी है, हमार जिम्मेदारी नहीं बाटे। अरे मोबाइल तो ओकर तू चेक करा की है। मोबाइल पता नहीं कहाँ रखे हैं, हमें नहीं पता बाटे। हमका पता बा। तो पता बा? अपने रूम में रखे, बेडरूम में जौन बा सबसे आगे वाली बॉक्स में रखे रहत है। हाँ। देखा कुल अब दे दी, ये देखे नहीं है इधर। तो बताओ, खेते कियारी में जाए, घास कोयर करे, वहीं लेके जाए, बतलाए। ऊखी में रखे थे। वहीं लेके बतलाई जाए, तो मान ला हम यहाँ वहाँ छिपे त कबो ऊखी में रखत हिन, कबो खेते में गाड़ के रखत हिन। हम ऐसे लुका छिपी जात रहा, देखत रहा भाई। अच्छा, अब देखो तो कतौ दिखाई, बताओ तो हमसे होका मोबाइल ले, ठीक है? ऊखी में गाड़े बाबा यू। हाँ, ऊखी में हमें संतुष्टि मिली, बाहर खालो अब भगावे में। आ नहीं। दहेज जौन बाटे ओकर दे दू, ठीक है? कहाँ जात हो? और ऐसन करो, तू ही अब आपन रहू, जौन कनफुलवा देहे ही है, ओकर आपन लटकाए रहा। ना इहो साथ भेजू, हमार दहेज लौटाए, हम जाते नइहरे, अब आउब ना, तोहार घर दुआर छोड़ के जाते हैं। नाही जा जिन, रहा जे जा। ठीक बा? जा बेटी, जा। हाँ, हाँ, जात है। कहीं आग लगाए हो, तो कहीं ओकर मनाओ तो ना। हे दीदी, हे। का? हम माफी चाहते हैं, हम कभाऊ ना करब, हम गोड़ धरते हैं। सुना, सुना, हमरे कान पकड़ते हैं, मत जा। सुना, तू कान भले पकड़ाता हुआ, हमरे ऊपर इतना गंदा इल्जाम लगाऊ, बतावा, सब रान पड़ोसी गाँव देश का कहे? कान पकड़ते हैं, हम ना कभाऊ करब। कभाऊ ना बताबू ना? ना। हम बतलावे तबो केहू से ना बताबू ना? नहीं। तब तोहार जहाँ कहत रहू, वहीं बियाह करवाए देबे। क्या है? अरे, जहाँ तू कहत रहू है। ठीक बा। ठीक बा, गोड़ बाप जिन करू, ठीक बा? हाँ, चला, उठ जा। तू तो हमार नंद हो, यही बदे तोका इतना मानित है। जहाँ तोहार मन बा, वहीं तोहार बियाह कराई देबे। हम देखत हो नदी गाड़ू तोहार बियाह कमाते ना आई। तब तो हम का करबे, दूसरे से ना बतलाब त का होई, हम बियाह शादी कर ले, लेकिन तोहरो मनपसंद लड़के से बियाह कराई देब, ठीक? चला, ठीक बाटे।